एक दिन हमरे साथे रहा, हाँ। एक दिन उनके साथे रहा। नाहीं, ऐसा ना होए, काहे सर्दी खूब पड़त है, जानता हूँ। हाँ। दुनो जने हमरे लगे सोबू बढ़िया से एक्के बेडे पे ना, तब हमरे सर्दी न लागे। अरे रिचकी, जोर जोर दबावा, खाए नाई बाटू का? ज्यादा बोलबा तन बुढ़ऊ ना, नटइये दबाई दे, मर जाबा, समझ गइल कि ना? इज्जत ही आँखें ना देखातन करी हो। वहाँ ज्यादा बोली ना तोहरे, हुरत और टाटी पे जांगर नाई बाटई है। तेरे ना देखा ना, इज्जत तय करे रे से, कितना खिया देता हमार। हाँ, मीजे रहा। हे बुढ़ऊ, उठा, हमें पैसे दे, जात है जौन है नया साल के शॉपिंग करे। अरे तो नया साल बीत गया, 10 दिन नया साल ही आए। पूरा महीनवा भी नया साल चलत है। वहाँ चले पूरा महीनवा नया साल। देता है कि नहीं? बाजा बना के निकली बाटू, कहाँ जाता हो बिजली गिरावई? कहा थे नया साल के जाते शॉपिंग करे। शॉपिंग करे? बुढ़ाई नाई, शॉपिंग चलत है इनका। का कहा बुढ़ाई गया है, तुमसे जवाना ही यही। अब आए होबो जवान। नहीं। लाली लिपस्टिक लगाई चमकाए बाटू है। दा जल्दी से। हम पैसे चाहे बताइ देते ही ना, खपड़ोई फोड़ देब हम। पैसे इतना ना, हम गाजे ना बाटी, पेड़ ना हिलावत ही है। तेन का बदे हिलावत है? हे भैया, हमहू पैसे दे, हमहू जाते शॉपिंग करे। पैसे गाड़े ना बाटी है, कबो जिन कर रहे हैं, कैसे पैसे पैसे हो? हे देखा, इनका मोटका भैंसियों तेरी हम ना जानते। हे देखा, सही से बोला बा कि हुनिया देव धई के। जब हम ले लागब कौनो चीज, दुनो जनी लगही कर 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 करे। अच्छा। तू ज्यादा ही मांगा तू पैसे। हाँ, तू दे दिया थू ना, हाँ। बहुत दइन देत हन। और कैले? या तो लीन तहू। हम देख ले। बस। हम कहा थे, हमसे कबो धन जिन करत, जब भाई काटब तो का सहे के हम। भले, भले दहिजरा के नाती और 10 ठे बियाह कइ ले। ई देखा, हम जात ही, इनका सब एक झेला यहीं। हाँ, जा जल्दी चली आओ, देखो कतौ जाओ जिन। हाँ, ठीक है। उन्हन के पैसे देता, हमका भौजी के नहीं देता। हम धरे नाही इतना पैसे, तो कैसे एक आदमी के पैसे कमी चापे बा। गोरका भी खाना पीने ना बनाई के दे, भट्ठा धरू जा तू। हाँ, हाँ, तो बरसात बाटे, जा, जा, ऊपर ही धर ले, जा, तू से जा। नाही, हम ना धरब, तू जा धरा। चली जा, जब भाई काटब तो कैसे कि भीज जाए भाई ऊपर ही, जा। अरे तू चला। उनका भेज के शॉपिंग करे, हमसे जाए खटाए। आ, या पानी मांगत है ना दे पानी, हमका पैसा ना दे, कुछ ना दे। ओलरा जिन, ओलरा जिन रहा, चला तू, चला, हम ना जानती। अरे हम जराए जाबे रे तो कहाँ? जराए ना जराबे, हमसे मना ही ना होए। आ, यह बताओ। चलो। ढाई ना पावत हन, परेशान करत हन बुढ़ापा के। हाँ, तू बुढ़ाइन गया और पावत बियाह कइ दे। चला। हे, हे, सुना तो। का हुआ है? I love you. का हुआ फिर से कहा? I love you. अरे ऐसे कैसे I love you? हमरे अंदर का देखू है? तो बहुत निक लागत तोहरे टकलवा ना, हमें बहुत निक लागत है। हमरे घरे वाला हमार बियाह करावत हन, 7 साल से हमार बियाह नहीं होत बा। चलिए, वो टकला देख के I love you बोले। नहीं, हमें तू बहुत पसंद है यार, तू हमरे संगे कल बियाह ना। कुछ ना कुछ दाल में काला बा, तू हमका लागत बा, हमका चूतिया बनावत हूँ। नहीं, चूतिया नहीं बनावत, एकदम सही सही कहत ही। अब एक लड़की से मैं चूतिया बना रही, हमारे घर से लूट के भाग गई रही। अरे तो हम ऐसन वैसन ना यही। किस इतना डरात हा? हम लड़की से बहुत दूर रही थे। अरे मान जा। का मान जाई? कहा थे तू बहुत हमें निक लागत है। तो निक लागत का करबू? बियाह करबई। बियाह करबू? हाँ, बियाह करबई। चला ठीक है रानी, रानी ठीक है, चल बियाह कैसे करबू? पहिले चली घरा, जौन हमार बुढ़वा बाटे ने, ओसे तलाक ले लेई, बताई के। ओ तलाक फलाक छोड़ा तू कुल, चला अब ना कोर्ट में ना हमसे तू बियाह कर ले। हाँ, बियाह तो करबे करब, लेकिन उनका बताई देई तब ना। पहले बियाह चला कोर्ट में कर लेना, ओकरे बाद तब तलाक वलाक लिहू। नाही, तलाक ले लेई तब बियाह करी। चला ठीक है। हाँ, ठीक है, चला। चला। रानी, ई बतावा तू, बियाह के बाद का करबू? हनीमून मनावे चल जाए। ई हनीमून का होत है? अरे, शिमला, नैनीताल सब हनीमून मनावे जात हैं। तो हमरे इतना पैसा ना है, जानता हूँ। अरे, तो खेत कियारी बाटे ने। हाँ, तो खेत के कौन हनीमून से मतलब बा? अरे, एक आध बीघा बेच दी है। हाँ, तो हमरे माई बाबू के नाम, हमरे भैया के नाम, हमरा नाम ना है, हम बेच देब। अच्छा, एका कुल छोड़ा, गोवा खाली चल जाए ना, वहीं बड़का समुद्र बाटे, वहीं मनावे में बहुत मजा आए। तो हम कहते गोवा समुद्र में का जाबू, हमरे पिछोरा गढ़ा बड़क जानता हूँ, वहीं गढ़ा में मनाई लहू। तो का गढ़ा हम मछरी मारे चलबे लइके तोहका? हाँ, तो हम सब रोज मछरी मारे जाई, तो तू चलो मार लिहू। तो मछरी ना मारे, वो हनीमून मनावे के बाटे, समझा करा। चला, हमका कुछ दाल में काला लागत है। ऐसन कौनो बात नहीं है। गाँव में सबके घरे गैस होइ गई बाटे, इनका हइये काटू गैस हमें खातिर ना ले पावत है, इन्हें खिलैली ऊपर से हमसे खाना बनवावत है। तो पागल हऊ का, एकदम ऊपरी खाना सोनात है, ऐसी उम्र बढ़त है, 100 साल जियब हम। तू परिया खा ले त काहे न 1000 साल जिए, हइये काटू। पगलेट हऊ का, गैस से खाना बहुत खराब होत है, उससे बीमारी फैलत है। हाँ, हम रोज गैस तो वैस ना लेबै। रोज तो दवाई खात है। ई का पैसा नाई ने, मोटका भैंसियो के पैसा देता है, उनको घुमावता है, शॉपिंग करावता है, हमका से एक ना देता। काम करा, बकवास जिन करा, कहत ही है। बकवास जिन करा। हैं? अबे ऊपर ही कहीं पाथा के ना, पाथ ना पाई, सहूर होगा। हाँ, तो मेहरारू भाई हम ऊपर ही पाथब रे, हैं? होई क्या? पकड़, झिल्ली पकड़। ए बुढ़ऊ। हाँ, आई गयो तू शॉपिंग कई के? अरे, तोहका हम कहाँ कहाँ हेरे हैं। अब एका के का उठाए लाए हुआ, ई के है? देखत ना यहाँ के हन? हाँ, के है बतावा? बतावत ही। I love you to है भनसियन से। हला, यही अपन पैसे पकड़ा और हमें जौन है तलाक दे दे, हम इनके संगे बियाह करबै। हाँ, हम सब गोवा जाब, गोवा जाब, हनीमून मनावे। चल तो घरे, घरे बात हो, यहाँ सब लखत हैं, चल घरे तो, घरे चल, घरे चला, तू गई हो घूमे माई नहीं तो, चल। अवई, अवई तो। आवत ही। करे ही बताओ ताई। हाँ। एकरे अंदर काव देखी ते जौन बियाह करे चाहत ही है? इनका टकला हमें बहुत निक लागत है। अरे तुमका इतने टकलहा से प्यार बाटे है, कौनो तेरही में चली जा, उहाँ 52 टकलहा रहत हन, कुल में से बियाह कर लो तू। तू बुढ़ाई गया है ना, सठिया गया है ज्यादा। और तो माई के शॉपिंग करावे तो पैसा हमरे बादे ना रहत है। भट्ठादारू एक एक मेहरारू का संभाले ना पावा, 10-10 बियाह करी हो, भले रहू भाग जाती तब सही रहा, तब अकेले खटता। रानी, हम जान ना रहे, जान तो टकला से प्यार बनत, हम ना और पहले टकला बनवा ले होइत। हम 7 साल से ना से रणुआ घूमत है बिना बियाह के। हमरे घर वाले ना खूब लड़की देखेन, खूब लड़की देखेन, लेकिन हमार बियाह होत ना रहा। अब टेंशन जिन ला। हाँ। तसु ज्यादा बोले जिन, मारू ना टकला रंग उठे तहार। चल घरे तो बताओ। चल, चला, चला तू सब। आवा ससुर। एका बुढ़वा के जानते छोड़ के बियाह हमसे करत रहन तू। हाँ, सही कहत है। अवई, अवई, चल। चल, बैठ, बैठ तो। अरे मारे। बैठ। का चरऊ लखाता है, बैठ जा। आराम से बैठ जा, तू आराम से बैठ। हाँ, एकदम आराम से। तो ये अब बताओ, काउ चाहत ही है? हम ये चाहत है, तू हमें तलाक दे दे। ओका 20 दाई कब से कहा, तू तलाक चाहिए, तलाक चाहिए, तोरे सरऊ दिमाग ना काम करतो हर। तोहे तलाक चाहिए ने? हाँ, हमें तलाक चाहिए। चल ठीक बा, तलाक मिल जाए, लेकिन 2 महीने बाद। किस 2 महीने बाद मिले? सर्दी ज्यादा बाटे है, दुनो जनी रहत हो ना, त गरम माहौल रहत है, हम बीच में रही थे, ठीक बा? हाँ, त हम तोहरे जौन है सर्दी के ना ठीके ना ले है, आग कौड़ा बार के जौन है सेक के गरमाई जाए। कौड़ा से ठंडी ना जाता, दिमाग जिन लगावा ज्यादा। तू अपन तो बहुत सर्दी देख ली, हमारे से सर्दी कहाँ जाए, हमरे सर्दी लागत है। हे, हे। ससुर, हम तोहका काटी ना हम। अब वही का काट देबे? आई है ससुर, नहीं तो सर्दी लागत बाटे है, बियाह कइले। हाँ, तो बियाह करत ही। अरे, और कौनो से कइले तो हमरे मेहर मिली तो है। तो हम इनके लगे ना गए, ठीक है, हमरे लगे आए हैं। तलाक चाहिए हो इनका। ना तलाक देबा, एक रूम दे दे, हम दोनों जने अपन वहीं में रहबे। हाँ, बहुत बढ़िया। अब वहाँ दे देबे, तहार बाप बनवा है रूम। बाप हमार बनवाए ना हन, दहेजवा गिने रहे। हाँ, हिस्सा बाहर करे ना का। हम कहा कि जाओ ससुर, तो का मार हिस्सा बा है? हाँ, घर दुआर, रुपये पैसे, जो खेत बाड़ी ना, कुल बांट करके आधा दे दिए, अब हम ही रूम लेके रहा। तू दे जाए, तू दे जाए, दे जाए, हमार कुल है, इनका से एक कौन होय, हमार तीनों रूम है। यही नहीं, हिस्सा पूरा चाहिए हो इनका, बनवा लू अपन। बनवा के लेबै करा, तू देता है तलाक कि नाहीं हम्मै? हाँ, चल ठीक बा, तलाक देते, जा लेके भाग ये सब, जा। जाता ही लेके। हाँ, जा, अरे, जा। जैसे कि तलाक हो जाए। हाँ, तो ले बोल देते ना, तलाक, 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 जा लेके अब जा। कुछ देबा ओबा ना पैसा कौड़ी? देहे हो कमाई खमाई। तलाक के संती ना रुपये पैसे देते, तलाक अगर तू इनका दे दे ना, तो कुछ पैसे कौड़ी देबा, तब तलाक मान जाए। तो ये मांगत है, हम ना मांगत है तलाक, ठीक बा? हाँ, तो हिस्सो देकर देबे। हिस्सवा ना, कुरवा दे दे भाई। हिस्सा कुरवा कुछ मिले ना, लिया जा, मनई धर नहीं जा, हट, हट के कहा था आँखी के सामने से नहीं। हाँ, जाता ही वैसे तोहार हमें कुछ न चाहिए। चला, चला। चला, ठीक है, रानी, चल जाए। हाँ, चला, चल। I love you too. I love you. अरे ससुर, हम चला जा कहा था ही है। जा, भाग, भाग यहाँ से। रानी, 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 चला। भाग। आओ। ए, हम आऊ चल। ए, ए, कहाँ तू चलू? हम आऊ टकला बस प्यार होई, निक लागत हमें। अरे, सब टकला बस प्यार होत बाटे है। रुक, रुक, रानी, रुक, रानी। हाँ। तो का, हमरा टकला से प्यार होई गए? हाँ, बहुत तेज होई गए। बहुत निक, मतलब। अब मैं ससुर मारूँ, लाल हो जाए गाल तोहार। अब हम मार जाओ तो का भाई, हम कहा था ही है तो का से कि इतने टकला से प्यार होत बाटे है, तो हम बहुत पागलो देख, ये देख, हम बहुत टकला ही, अब प्यार कर हम से। तो तोहार टकला जो है ना, करिए वहाँ टकला गोर बा। ससुर टकला गोर करिए, देखा जाए, टकला देखा जाए। पहले ना बताया। अब बहुत देर हो चुका बाटे। केस देर हो चुका बाटे यहाँ? पहले काहे ना दिखाए रहा? अरे तो हम नहीं का पता तोहका से टकला से प्यार होत है, हम तो सोची बार और रखे रही, अपन ही बिना ढाके तोपे ही है, सब लवंडा से प्यार करत ही ना। वैसे तू बुढ़ाई गया है, अब कौनो काम तू चाहे जैसे रहा होता, लेकिन पहले बताई देता तब ठीक रहा। अरे तो हमरो टकला बाटे ना, भाई तो नहान। चुप रहा, चुप रहा, बोला नहीं ज्यादा, जौन तोहार जवानी है ना, वो सेकंड हैंड हो गई बा, तोहार जवानी पुरानी हो गई बा। अब इन्हन के ना नई जवानी चाहिए, तो हम लोग जवान है, हट्टा कट्टा ही, और टकला मार गोर बा, नहीं कही हम। अरे जा, जा, घाई जा, जाबू तू सब। हाँ, चला, अब हो। रानी, रानी, पकड़ा, हाथ पकड़ा। चला, चला। अब भैया हम जाने दो, दो मेहरारू मिले हैं। तू अपन ही अकेले रहो। भाग जा, ससुर, जा। भाग ना जा, हम बीच बीच में रोज आइए तो दिखाऊ और तोका जराऊ। अब हम कहा भी ना हो तो सब भाग गए सर। हाँ, चला, चला, चला। जा, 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 बहि गए हाथ गऊ, तू सब जा, भाग जा, नाक कटाई देत गऊ है। हे टकलाहू, हमहू बने के ना खियाई पाब, दोनों मेहर उड़ाए रहा है, भेज दिया, हमहू ना बने के खियाब, अपन बने के खाया। हाँ, जा अंदर जा, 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 हम खा लेब अपन, हट, भाग। और हमहू अंदर बने खा लेब, कुछ देब ना, अगर आए देखा फिर तोहका बताउब हम। सुनता हा? हाँ। हमें शॉपिंग करावे ने मुंबई लिए चला, हम नौलखा हार लेब। और हमका हनीमून मनावे लिए चले के बा। चला ठीक है, एक बीघा खेत बेच देब, तू अपन हनीमून खूब बढ़िया से मनाए लो, गोवा, नैनीताल, मछलीघाट, ठीक है? हाँ। और तोका एक बीघा खेत बेच देब, अपन बढ़िया से खूब जानतो गहना ले लू, नौलखा हार सोने चांदी के लोहा प्लास्टिक के ले लू। प्लास्टिक भगवती लुटू मिलत है? तब? सोने के मिलत है। हाँ, तो वही जौन हो ले लू। और दुनो जनी रानी एक चीज ध्यान दे जाऊ, हाँ। हमार बियाह होत ना, हमार महतारी बाप और भाई होए ने, खूब लड़की हेरन, खूब लड़की हेरन, हमका लड़की मिली उन्हें ना जानता हूँ, 6-7 साल से हमका लड़की हेरत हन। अब तू सब कैसे मिले हो, छोड़ के जाओ जी ना, जानता हूँ। अरे कतई ना छोड़ब, तू टेंशन जिन ला। हाँ, और ये बताओ, जब सब कैसे रहबू हमरे लगे? एक दिन हमरे साथे रहा, हाँ। एक दिन उनके साथे रहा। नहीं, ऐसा ना होए, काहे सर्दी खूब पड़त है, जानता हूँ। हाँ। दुनो जने हमरे लगे सोबू बढ़िया से एक बेडे पे ना, तब हमरे सर्दी ना लागे। अच्छा। हाँ। ठीक बा। का हो भौजी, के आए? इनसे ना हमका प्यार होई गवा बाटे। ऐसी पगला से प्यार होई बा? हैं? सारे चुप रहा, ठीक है, पागल है हम, पागल तू है, ससुर चूतिया दिखाते हैं। अरे दुरिये से ऐसे पागल दिखाता है। औकात में रहा। का औकात में? पगले हो गए, गेले के लिया ली नहीं होत, का औकात में? इनके टकला से हमका प्यार होई गवा बा। हाँ। और तो का? हमहू से इनसे प्यार होई, देखात नाहीं ने। ले। तू का देख के प्यार की हुई इनसे? इनका टकला देख के। दोनों जनी टकला फिदा होई गयो। हाँ। हाँ, हमार टकला पहले सुन, देख, हमार टकला जौन आए ने, एक नंबर बा, हैंडसम एकदम बढ़िया है, और इनका दोनों जन हमसे प्यार होई बा। एकदम जैसे परती खेत दिखात बा। सरऊ तू चूतिया दिखात है, हम लोखा के नाईं दिखात है, कैसे अठा पटा पैंट पहने है। लोखा के नाईं, नाईं, यही आजकल फैशन चलब, ठीक बा? छछोन्ना तू खुदे दिखाता है। अच्छा टकला हम बन। चुप सारे पगला, का गुंगवा कहाँ ले जाता है रे? भाग ऐसे जा। चुप। तू पागल है। ससुर ब्याह में आई का हुआ रे? हाँ, यही का हुआ है? ये हमका सुन मतलब ही कहत बा कि एंकर जोड़ी सही बा। ससुर तोहार नाई साहेब, तू आज चूतिया। हम आई हैंडसम लड़के बढ़िया, अब इनका दुनिया हमारे टकला से प्यार है, ठीक है? जो अपन काम कर। का अपन काम करी, बतावत है। पगले के भाग सारे, हाँ, चप्पल से मारा। हाँ? चल। हट जा। अब चलो। रानी, रानी, तू दुनिया आवा। हाँ, ठीक है, I love you, one, two, three, four. हाँ, फाइव। आओ। चलो। ए, ए, उठा। का हुआ है भैया? हाँ? जब ससुर गंगाऊ का बोल बाटे भैया ई? कहत बा तोहार दोनों मेहरारू भाग गइन, मारा नाक कटाए दी है। तो तू सब आई हमार मजा लेई है? का मजा, एमे मजा ले वाली कौन बात है? हमार मेहरारू भागी बाटे, दंगा सा खुशी होत बाटे हो। खुशी ना है, गंगू हमरा घर आए, बताओ, बता, तोहरे साथे साथे हमरो से बेइज्जती होत बा। कवन तहार बेइज्जती होत, मेहरारू हमार भागी बाटे है। पूरा गंगू के नमो खराब होत बा ना। ए, इधर का है ना, नाक बोरे एकदम। हम का नाक बोरत है, तू दोनों जने नाक बोरे हाथ गया। अच्छा, ये तो क्या बेइज्जती करे? पागल ससुर, तू चुप रह बे, मारा फट से तो का हम। मेहरारू हमार भाग बेंगा संग मजा आवत बाटे है, आयन मिठाई खाए सब हो। ए, तोहरे आँखी के सामने से दोनों जने के उठा के लेके चला गया, तब ओका नाय मारत गया है। अरे दोनों बहि गइन तो हम का करी, हमार कौन गलती बाटे है, भाग गइन। तेका जवान परती खेत लग घूमत हाथ लग ना भगी बतावत है। अरे उन्हन के टकलहाई पसंद बाटे, हम का बताई यार भैया, तू सब जानता है कि हुस के है वह जिन भाग गइन तो भाग गइन यार, हमार दूसर बियाह होए ना। बट्टा करो, अब तोसे क्या बियाह करे? अरे बावन लड़की है, कतौ कइ लेही हमसे बियाह। बावन लड़की है हो, तुहन मारे नाक बोर दिए, मर ना जात हा तू। ए, ए, करे दा ससुर, मर जाबे तू, हमार घर दुआर लेबा तू। हम लेबे, हम, हम। अच्छा, वो पगलेट रहा, ओकरे साथ हो काहे के भाग गए? तो हम टकला बनवाया है, इतना अच्छा खासा है। तो ससुर हम जानत है कहाँ के भाग गए, देखे वहीं उन्हन कौनो लालच देहे वहाँ सब पगला हूँ। इहो सही कहत है। और तू सब भैया चला जा, जा, हमार मूड जिन खसकाओ जाना, नहीं तो लाठी से मारब तोहका से कब हम। लाठी से मारबा त हम पूरा गाँव में हल्ला मचाए देब, जे ना जान तो हूँ जनवाए देब। तो बताया देखा, लकड़ी दबाई दे भाई। तू सब चला जा, जा, आई हम मजा ले, हमार मेहर भाग के बाटे ही है। हम कौनो किरिए के नाई भाई, भाई। भाग जा, भाग जा, निकल जा। चल, भाग, चल ना। भागलू ना, मारब ना। बेटा, तो तोरा वजह से कुल हो। भाग जा, घर छोड़ के चला जा। ए, तू भाग जा, हम कहाँ जाबे? हमार घर दुआर है। जा अंदर जा। हम का यार काम करी अब हम? तो हम घर दुआर ना हो, ठीक है, बैठा धरू नहीं तो। ये सारन मारे ना, हमार बेइज्जती कर देता है ने। आवा जा रानी, आवा, आवा रानी, आवा। हे भगवान, कहाँ बाटा तू? कहाँ बाटा? हमार तू सुन लिया, हमार कहाँ एक्को बियाह ना होत रहा, और दुद्दू मिल गइन, दुद्दू जनी मिल गइन। अब जान एकदम हम खुश है भगवान। अब हम चलब सबेरे नहाए धोए बढ़िया से, 5-5 किलो लड्डू चढ़ाब दू जगह, एक जगह 5, एक जगह 5, काहे से दो मेहरारू मिली हन, ठीक बा? आवा, पकड़ा। हाँ, ठीक बा, करता हम पैदल चलते थक गई है, गाड़ी घोड़ा ना कइ पाएन। गाड़ी घोड़ा ना करे, टेंशन ना ले, एक बीघा खेत और बेचब, जहाज लेब, जहाज, जानता हूँ, चार टन टन प्लेट लेब, चार टन टन प्लेट एक ना आवत, हाँ। जौन ऊपरा अपन पर्सनल होत है। अच्छा। हाँ। अच्छा, घरा कैसन बा? हमरे घर ना बे, हमरे सिर्फ मड़ई पे मड़ई। अच्छा, ठीक बा, चाहे मड़ई होई, चाहे ना होई, हम रह लेबो ऐसे, वो हम ठीक है। हाँ। लेकिन जौन कहा उहे देवाए जाया। ठीक देवाए, जब कहे तो तोका हमरे घरे दुआरे से प्यार बा ना, तोका हमरे टकला से प्यार बा। हाँ, टकला से प्यार बा, तो सही कहा था। हाँ, हमहू टकला से प्यार बा। हाँ, तू सब जौन कहबो ना, हम कुल करब, ठीक है? हाँ। अब चला, जानता दुनिया एक पप्पी दे, दे। नहीं। दे। अब नहीं। तब? मैरिज होत तब। हाँ। चला, ठीक बा, कोर्ट मैरिज ओरिज करा ले जाऊ। हाँ। ओकरे बाद ना तब दे जाऊ पप्पी। हाँ, हाँ। ठीक बा? हाँ। और कुछ? नहीं, और कुछ नहीं। आवा। चला। लेकिन शॉपिंग ये करा दिए बराबर। शॉपिंग, एक बीघा इनका, एक बीघा इनका, एक बीघा हमारी तरफ से, 3 बीघा खेत बेचे के कह दिया है इन्हें। हाँ। अब 3 बीघा खेत बेच देब, और वैसे खेत हमारे पास 1.5 बीघा है, लेकिन 3 बीघा कतौ से बेच देब। अजुए बेच दिया, अजुए शॉपिंग करा दिया।